भैया, भैया। का बा बिट्टी? तू सोवत है, धनवा लगावे ना गया? धनवा लगावे का जाई, दुपहरी में हम जाई, हम सोई ना। बाबू कहे धान लगावे का। तोका बहुत चिंता सताए है, भाटा भरे के, हाँ? अच्छा, मेहरारू बतलात रहे, हाँ? चली जाओ ना, एक कंटा मार बा, टेढ़ हो जो। अच्छा, गाड़ू दाता, गाड़ू भगवती, गाड़ू मारत बाटे नहीं आए, कि हम दादी बता दे। चल ले। उनहु आवता, हाँ? थूका लगा ली तो बताई। का बिट्टी, काहे बा तू रोवत क्या? आई जत्ती माँ खून खोलावे, चला जाया तू यहाँ बस। अच्छा, जाते ही बिट्टी फिर। हाँ, जा। दाता गाड़ू खा खा मोटाना है, जे गाड़ू नहु रास्ता मिल गए ने। चलते बहन दोनों जने बताई थी हम बाबू से। आवा, आवा तो। बाबू, तू ये पेपर पढ़ता है? का बा बिटिया? छोटको जने में चाप के सोता, बड़को जने घूम के आए, धान उन नहीं लागा है। अच्छा, तो दुनिया एक जने घूमत है, एक जने सोवत है। हाँ। हैं? हमका मार के भैया दे हैं। मारिन है? हाँ। जा बुला लाओ कथारी तो। हाँ, बुला का होता ही। जा, जा बुला लाओ, जा। अरे। का हो? का भैया? बिट्टी कुछ कहा का? एका जानते हैं कितनी दुष्ट है वो। वो मारे बिना खोई है। ये मुँह से मुँह, ये मुँह से मुँह पिचाल करते रहत है। हमार बस चले ना, तो कम सुबेरे बियाह कइ के भेज दी। वह हुआ उती बात है। अच्छा, वहाँ बियाह करावता है, दाता, दाड़ जब तक तो चबा न लेंगे, जाव न चला, बाबू बुलाता है। चला। चला। अब इबर ये जो ना है सब। हाँ, हमका मारे है ना, चला। आवा, चला, आवा। बताई थे। बाबू से बतउबू? हाँ। अबे एक दाईं आग लगा दे यार, जौने घरे में जाबू ना, हूँ आग लगा दू, बर ये सार। ठीक है? जब तक तोका बार के न जान ना, तब तक हम जाब न कतो। थारू हमार बहन नहीं मारी दो तीन घंटा तोका हम। हट जा। हाँ। बार चार के मारता हम। चलो बाबू बताई थे तोका, चला। चला। मारता बार चार में जार। चला बताई थे। बाबू ये आए गए दोनों जने। का हो? दोनों एक मस्ती सवार भय बा। काम नहीं कहा कौनो, का ही बतावत है, का करत रहा? का करत रहे? दुपहरिया रही, तनिक लेट गए है। हाँ। और नहीं बाबू, मेहरारू बतलात रहे। कहो मेहरारू बतियात रहा? अबे हमार बियाह करे जौन मेहरारू बतियाई? अरे बिट्टी, अबे इनके बियाह नहीं हुए, केकरे मेहरारू बतियात रहा? पड़ोसी से। पड़ोसी मेहरारू बतियात रहा? ई बहुत दुष्टी है, आग बहुत लगावत है। भाग। तू हमारे के बिगड़त रहा था जब देखा। भाग। जाती अम्मी से बतावे तो। भाग, अम्मी तो भाग। तू दोनों जने को रहा बाटे, तू खूब मिला है, हम बताओ, जाती अम्मी से बतावे, जात ही।